महुआ पेड़ो तो है, बाप लगाए हैं, हाँ? अरे केउ बाप लगाए ना, बिना लगाए थोड़ा जामा है। बतावा, एक एक बोरिया महुआ रोज तू बिन लइ जात है। रोज हम सोचत है इतना हमार महुआ कूचा बा, का जनी के बिन लइ जात है। रोज ना बिनी से। कहाँ के है तू? हाँ? अरे, कहाँ के है? गाँव के मनई चोर, बतावा। गाँव के हैं, इतना चोरी बड़ा करत है ये महुआ खातिर। अरे। भाग ले, भाग ले हियाँ से, ना तो हम चलते ही गोहार लगावे। अगर लगावे देब ना, गोहार लगा देब, तोहरे मनई आइ तोका पीट दइहें का, जान ले, हाँ। अच्छा, ठीक है। एका ले जाई फिर? एका ले जा वहीं कुरवा। हमें कुरा देबै, हम बटोरवा के आवत, हमरे ले जवैया। ये देखा हो, सारा ले जाइए अपने घरे। रोज बिन लइ जात। अपने घरे ले जाई। काहे के अपने घरे ले जाबे? अभी मजा आएगा ना भिड़ू। अब महुआ बहुत कुचान है। जान ले, 4 बजत है, मनई अइहैं 8 बजे, 8 बजे अइहैं, चली बिन ली। अबहीं 8 बजे तक मनई अइहैं और तब तक बिन के काटे लागब अपन गोहूँ। चली जल्दी जल्दी में, मनई आइ गइहैं, गड़बड़ा गया काम। पहले देख ली कि साथ में। आज सवेरे आइए, सवेरे आइए। तो परे घर हाथ में। काल संझा देख के गए रही महुआ में। सब गिरा है महुआ। अभी मजा आएगा ना भिड़ू। जाने के आएंगे का कुछ कहिए, हिस्सा बटाइए और का, अपन हिस्सा ले लेंगे। अब ना देखिए तो जान ले अपन ना। लेकिन एक सेकंड। चली देखी, हमार महुआ का जनी के बिन लइ जात, 5 बजत है, चली देखी। रोज बिन लइ जात, एको दिन मिलत नाय। रोज परका हाँ। अब आज 5 बजे जात ही, देखी त का जान, देखा मिलत है कि नाय। अन्हेरो में कान कैसे बिन लइ जात है। जल्दी जल्दी बिन ली ना। महुआ पेड़ो तो है, बाप लगाए हैं, हाँ? अरे केउ बाप लगाए ना, बिना लगाए थोड़ा जामा है। बतावा, एक एक बोरिया महुआ रोज तू बिन लइ जात है। रोज हम सोचत है इतना हमार महुआ कूचा बा, का जनी के बिन लइ जात है। रोज ना बिनी से। कहाँ के है तू? हाँ? अरे, कहाँ के है? गाँव के मनई चोर, बतावा। गाँव के हैं, इतना चोरी बड़ा करत है ये महुआ खातिर। अरे। भाग ले, भाग ले हियाँ से, ना तो हम चलते ही गोहार लगावे। अगर लगावे देब ना, गोहार लगा देब, तोहरे मनई आइ तोका पीट दइहें का, जान ले, हाँ। अच्छा, ठीक है। एका ले जाई फिर? एका ले जा वहीं कुरवा। हमें कुरा देबै, हम बटोरवा के आवत, हमरे ले जवैया। ये देखा हो, सारा ले जाइए अपने घरे। रोज बिन लइ जात। अपने घरे ले जाई। काहे के अपने घरे ले जाबे? इतना दिन से बिन के ले जाता, अबे अघाना ना। वही पूरा दे हमार महुआ खा ले। तबे कही कि के बिन ले जात, इतना कूचा बा हमार महुआ। एको दिन महुआ मिलत ना, बिन ले जात हूँ। कै बजे आवत है? अरे, आज सब 3 बजे तक। लेकिन एक सेकंड। आज कैसे जान लो तू? अरे, तो हमार पेड़ हम पाउब न पाउब न रखावे। हाँ, ये तो सही बात है। 5 बजे तक हमके चली देखी। अच्छा, केहू से कहू ना है, ना तो गाँव में बड़ी बदनामी है कि बहुत चोरी होला। मतलब चोरी करत ना डराने, बेइज्जती के बहुत डरात है। बेइज्जती के सब डरात है ना, उसके सब डरात है। यहाँ तो बहुत कुटकी जैसे काटत नहीं है। मसा वसा। और रात रात ए, पुरवा जी, लावा, हमें लावा। का भा? पुरवा जी, जा, चला जा अब यहाँ से। आज के बाद आया ना महुआ बिने, ठीक है? मैं कल अपने बिट्टी के पापा के पठाऊ। हम तो दुइये घूचा मारे ही, उ तो गिराए के मर गए। अरे, अब कहू जिन केहू से। एक सेकंड। आज के बाद ना आऊ। हाँ, भाग ले यहाँ से। जाए दे, कम से कम। चोरी करत है, बतावा, अपने महुआ में रोज तो कहा? बिन लइ जात है। अब वो बोरा लइ लइ आई है, आराम से। बस रहे झुंगे पले रहे, देखाए, बोरा में रहे, देखाए ना। अरे गजब, आइ गे, पता ना कैसे जान ले, 3-4 दिन से मतलब अंदाजा लगाए ले हो कि महुआ चुअत मिलत ना है, यही के मारा आइस। और कहा कि ओकर घर के मनई क्यों ना आए रहे, रही रही 5 बजे तरह ना तो डराबो करत, सबेर होइ गया, हमरो गलती है। छोड़ा, आज के बाद चोरी वोरी बंद, चोरी बहुत बेकार है। बताओ, अबहीं अगर केहू कहि दे रच्चो, गाँव में कितनी बेइज्जती हुए कि महुआ चोरी करते हैं। महुआ खूब चोरी ना कर भैया। चलिए अपन गेहूँ काटे।